भइया बाबू लोग, ई हजर हमार ससुइया भतार काटी भइया से, हाँ तो हम कचाए गई कचाए हैं, काइन कहिया जाई। मने देख ले भइया बाबू लोग, एकादशी बिहान हुआ है, अब भतरा काटी बुढ़ंची टुढ़ंची से कहन है कि आ रहा सिंगाड़ा बेचे, कहन है बूढ़ा ले ले सिंगाड़वा ले ले, कहती नाई हमरा सिंगाड़ा उंगाड़ा नाई ले जाई, हमरा इतना पैसा नाई बाटा है। और जानते भइया बाबू लोग, बक्सा भर भर के पैसा रखे हैं, तीने बेटन के कमाई है, लेकिन इनके बहिन काया नाई भरत बाटे हैं। बुढ़िया टुढ़िया जब मरी ना तो टिकठिया पे टिकठिया कुल बक्सा बक्सा भर रुपयवा लेके जाई, हाँ ना तो अपने बिटियवन के छार बदनियन के दे के जाई, लेकिन हमरा सबके 1 किलो नाई सिंगाड़ा वाली से कि हमार पतोहिया भूखे रहिहैं, लाव ले लिहैं, हाय बिटिया, हाय बिटिया, यह जो कहत गटइया दबा दे चली जाए। कहत है भइया बाबू लोग, यह जो कहत बा जाने भगवान ही लोट लोट रोई, चिल्ला चिल्ला रोई, हाँ। लेकिन भइया बाबू लोग, रोइब नाई, हमहू समझदार होई गई, रोइब हमही तो हमर ही घाटा जाई, हमार तबीयत खराब होई, बुखार होई जाई, जूड़ी बुखार, तो भइया किए हमरे साथी बा, बुढ़िया टुढ़िया तो एक पैसा दी नाई दवाई करावे का, और हमही कैसे जौन अक्सा बक्सा में लुकवा के धरे है, 150 हुआ हमार खर्चो हो जाई। तैसे बढ़िया भइया बाबू लोग रोइब नाई, अब जैसे बीती वैसे बिताए, का करी, हमार माई दादा लाग बोल देहनिया दहिजरा पुतवा भीख मंगनवा के हैं। या कहूँ हमरे गाँव के किनारे एक दुई कोस ताल उल होत सिंगाड़ा उंगाड़ा तो जाई निकालू लाए, तो दहिजरा पुतवा कौनो सिंगाड़ा वो नाई बहुत इनका करी। हमार जी बहुत आजित है ये बाटे ये बुढ़िया टुढ़िया से। और जौन बनवरिया दहिजरा पुतवा बना भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए, वनहु दहिजरा पुतऊ एक पैसा के नाई कौनो सामानवा खरीद कि ला भूखी है हमार मेहररुआ, ला एक पैसा केरवे ले दी, नाई तो भाई कुछ ले दी, हाँ। ए बड़की जीजी, जीजी, घर आई हो? देखो भइया बाबू, आ गए भतरा काटू, एनहु सबके कमी रहते, बुढ़िया जीव कचाए रही, ये और आ गए माई हमार जीव खाए, दिमाग खाए, डिस्टर्ब करे में, नाही तो या घर से या टोला पड़ोस से ना हमारे जीव एकदम जर गए है, जर। हाँ, का हो रिया, का कहत है? उते नहीं है, बैठा है, हैं? नहीं तो। अरे हमारे जीजी, कहाँ इतना गुस्सान है वो? कौनो बात बे है, बूढ़ा से झगड़ा हो गया कि बनवारी भइया से झगड़ा हो गया हमारे जीजी? अरे हाँ लड़का, जो बुढ़ंची बाटे यार, हाँ सिंगाड़ा बेचे, हम कहन कि एकादशिया भूखी रहब, त बूढ़ा वो सिंगरवा ले देते 4-5 किलो, हाँ, और नहीं तो 1 किलो ले दे। बूढ़ा कहती, "नहीं, हमरा इतना पैसा कौड़ी नहीं बाटे, हम सिंगाड़ा उंगाड़ा नहीं लेब, हाँ, जेका भूखे कोई ते वैसे भूखी।" हम कहन, "भल हुए भगवान, तोहरे पैसा ना रहे हैं, नहीं तो पैसा रहे और ना रहे, कौन फायदा बा हमरे सबका? हमरे सबका मर्दन के कमाई ले ले, बिटियन के दियत हैं, गहना बनवात हैं छछुनरा, लेकिन का करी, बुढ़िया भतार काटे से राम जाने ललका देखना, का दे हमारी जी, हमारी जी एकदम माजित है ये बाटे।" यह जो कहा दे, किता हम ही मर जाए, किता बुढ़िया के मार डारी, हाँ। अब कुछ ना कुछ एकादशिया तक तो पक्का होई। अरे ददई। अरे बड़की जीजी, का बताई हो, एक दिन खुशखबरी देवे आ रहन तू, अरे दादा। आ कवन खुशखबरी रे, हैं? कवन खुशखबरी है? हमार पितको के मारे एकदम दिया जरत बाटे, तू कवन खुशखबरी देवे आ हुआ है? जहरा ना खुशखबरी दिहु, कुछ अच्छा खुशखबरी दिहु। अरे नाही बड़की जीजी, ललका कब्बो जहर खुशखबरी दिया थी, जौन दिया थी, अच्छे दिया थी। अरे तब बताइबे कि गिरी खिखियाबे करबे। अरे हमारे जीजी बतावत है का करी, हंसत हंसत हमारे पेट फाट गए तोहर बात सुन के। अरे ये हमार जीजी रामपुर वाली के, रामपुर वाली तलबो हमारे जीजी ये सिंगाड़ा फरा बाटा, ये सिंगाड़ा फरा बाटा कि हमारे जीजी तुमसे का बताए, हमार दिमाग डिस्टर्ब है गया देखता है। का कहे ललकी, का कहे? तनी फिर से कहो तो, लगत हमार कनवा धोखा खात बरे सुनात नाई बाटे, ते का कहत है, का नाई कहत है। अरे हाँ, हाँ जीजी, जवन ते सुनू ना, हम उहे कहन है। रामपुर वाले तलबो में राम जाने हमारे जीजी इतना सिंगाड़ा बाटे, इतना सिंगाड़ा बाटे कि का बताए तुम्हें। ले आइबू एकादशी एक दिना भर करार करार खाइबू, सान के, उबाल के, भूज के। तो ठीक बा रे ललकी, बहुत अच्छा खुशखबरी दे है दादा। बिहान एकादशिया हुआ है, अब मजा आ जाई, मजा आ जाई। चल, चल निकाल लाई खब्बर भर का, हाँ। अरे ललका, तू हमार जीव, हमार जीव खुश कर दी हो ललका। तो ये बड़की जीजी, चला, चला, ना तो कहूँ रामपुर वाली कहूँ गए बाटे, आ जाए तो राम जाने जीव का जवाल कर दी। हाँ, हाँ, चल, चल, एम्मा देर करे नाई है दादा, चल। लेकिन हे ललकी, तोहन जो काट ला ललकी, देखना ये हम नाई जाब रे, हमरे जोक के डर लागत है, जो बहिनी 10-20 ले ले, लेकिन काढ़ लाए। अरे बड़की जीजी, हमरे सबके रहत है, तोहरे जोक धरी हो, हमें जोक वोक नाई बाटे हमारी जीजी, चला। हाँ जीजी, ललका जीजी सही कहती, मने हमरे सबके रहत तोहरे जोक धरे दादा, ऐसन है नहीं सकी, हाँ। तब ठीक है बहिनी, इतना कहत हो तो ओकर जिम्मेदार तोहरे से होबू, हाँ, हमरे जोक धरी तो हमें बचाए लिहू बहिनी, बचाए लिहू, हमरे जोक से बहुत डर लागत है। अरे जा भतार काटा, मनई से डरे ना, जुआ की डर बाटे इन्हें। अरे तब चलो, चलो, काहे खड़ी हो, चलो जल्दी। आ रही हो जीजी पीछे पीछे, जल्दी जल्दी। अरे हाँ रे ललकी, बहुत सिंगारा बाटे राम जी, एकदम तो दू दू झउआ निकालन है। ए बड़की जिज्जी, हमरहू सब हो, हमरहू सब दू दू झउआ निकालन। हाँ जिज्जी, तब और निकलबू? तब का रे भतरा काटी, मनई एकादसिया भूखी रहा, बताओ, सिंगरवा ले जा, तब तो उबाल उबाल कच्चे दरियरा बैठ के घरा सतियार का करब? ठीक है जिज्जी, निकाल ले एक आध दुइ बोरा और तब चला जाए। हाँ हाँ जिज्जी, निकाले रहो, निकाले रहो। यही झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो, यही झुलनी के छैया सजने दुपहरिया बितैला हो। अरे मोरे मैया रे, हमरे गला का है रे दादा, कवन चीज हुआ है? अरे दादा रे, कान का काट दे रे, का हुआ ललकी, देख तो देख का हुआ है? अरे बड़की जिज्जी हो, गजब है गे दादा, गजब है गे। तोहरे पूरा दहिया में लेस रहे हैं रे जोकिया रे दादा, अब तू जिज्जी बचबू नाही, गजब है गे, चूस लिहे तोहर कुल खूनवा। अरे का कहत रे भतरा काटी, तोरे हमें बहुत बुरा गस बताए रे दादा। अरे ललका जिज्जी, भागो, भागो, भागो रे, तोहरे ऊपर लस लिहे, भागो जिज्जी। अरे ये भतरा काटी, हम्मे छोड़ के तोहन ना भागे रे माई लोग, ना तो हम मर जाओ रे बहनी, छोड़ा, छोड़ा रे, पति होती लेके खुश रे ददई रे ददई, छोड़ा। अरे ये ददई, तोहन से कहत रहे भतरा काटी, जतनन सिंगरवा निकाल ला, 10-20 रुपया लइ ले बहनी, लेकिन नहीं, बजा जइहे बड़की जिज्जी के लेके जइहे जेरा के पति रे दादा। अरे ये भतरा काटी लिया के लेके आए तो बता सुलझा रे, छोड़ा, छोड़ा रे माई लोग दुनू छोड़ा, हमें बहुत कुरवा चूस डालत रे ददई रे, घिना लागत बाटे। अरे जिज्जी, हम नाई छोड़ाइब हो, हमरे बहुत डर लागत है। अरे दादा रे, ओका देखे हमरे घिना लागत, गिन गिनाते हम नाई छोड़ाइब। अरे भागो ललका जिज्जी, भागो, बड़की जिज्जी छोड़ के भागो। अरे ये घुघटारा भतार काटबू, भगबू तोहरा बा भद्रा छोड़ा लेब, हाँ। अब ही तलब हम तुहन लतिया लतिया हुर हुर के मारब, हाँ, ना भागू ना भतार काटा। अरे मोर ददई, ई हमरे करमवा में का लिखा बाटे? अरे ललकी देख नहीं एक भतरा काटी के नाई धरे जोकिया, हमरा ही खुनवा चूसी, हमरा ही मसुइया मोट देखे रहा रे दादा। अरे हमरा झिनकू के बापा हो। छोड़ा रे बहनी, छोड़ा, भतरा काटी, छोड़ा ना तो मर जाओ रे दादा, अभी हम जिए चाहते रे दादा। अरे जिज्जी, हम ना छोड़ाइब दादा, हमरे बस के बात नाई बाटे। अरे ये भतरा काटे, जब बस के बात नाई रहे तो काहे लेके आए रे, काहे लेके आए अपने भरोसे रे दादा? अरे ये गाँव वालो, अरे ये गाँव वालो, टोली पड़ोसी वाला, हम्मे बचाई लियो दादा, हमरे देह में पूरा जोक छाप लेहे बने, मोरी मैया बचब नाई, बचाई लियो गाँव वाला। अरे बड़की जिज्जी, हम तो जात ही एक दुइ तीन हुए, आ तू ही रहो जिज्जी, हमरे बस के बात नाई बा, जोक अब छोड़ाइब दादा रे दादा, हम आपन सिंगाड़ा लेके भाग जात हई। अरे ये भतरा काटिन, तनन ते कहत रहे जिज्जी तोरे साथे रहब। देखा तो भैया बाबू लोग के धोखा दे दी हमरे दादा, आज के बाद कान पकड़ के ऐठा तई भतरा काटिन के संग ही कब्बो ना आइब रे बपई।